वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हे झिंगन भाई, तनी अपन बल्टी हटाल भाई, हमार भैंसे बहुत तेज पियासल हो, तोके पनिया पिया दे। तो का करी, हम नहाई ने? ये सटावा अपन बल्टी उल्टी। का रे सारे झिंगना, चूतिया है का रे, हमार बल्टिया फेंक दे इतना तेज से। अरे यार, हमें ससुरारी जाए को, नहाई लेते, कपड़ा कचार लेते, ओकरे बाद चलिए, ओकरे बाद अपन भरे वरे। अरे यार, हमार भैंसिया पियासल भाई, ले जात पनिया। तो हम नहाई ने। तोर नलकवा ना साले, समझे? तोर नलका है? तोहर बा? सरऊ, सरकारी नलका है, प्रधान लगवाए, पूरा गाँव इस पानी भरी, ठीक है? प्रधान को हम देख अपने पर्सनल नलका लगवाए रहे उनसे कह के। तोहरे जमीन में ना लागे, ठीक है? तो प्रधान के एंटी है, वो तो उतना दे रही है, जा। झिंगना का तो दिमाग मत खराब कर, ठीक है? हाँ, दिमाग हम ना खराब करती, तुम्हें भरे ना देब, लेकिन। ये कौन बात भाई, ये कौन जबरदस्ती है तोहार? अरे, तो हमें नहावे ले तो ओकरे बाद आया भरा। झिंगन देखा, ये गलत बात है, ठीक है? ठीक है, अरे, पानी पी लेवे दे। हट, अरे भाई, पहले हम कुछ काम करते, पानी पी लेते, थोड़ा हुआ आया था प्रधान। तू हमें ना पानी भरे देता, नहीं कि पानी पिए तो खाली तोहार नलकवा होई। अरे यार, जो हम नहाए आई, तब का करे आवे ले? तब आइला हम? हाँ। चला पहले प्रधान के फरियाले, तोहार नलका होई। अरे यार, प्रधान का मूड दे रे, प्रधान हमें लगवाए रहे नलका। चला प्रधान से तू ये कहवा दे, कब्बो ना हम भरे नलका बे। हाँ, चला। चला। हे प्रधान चाचा। का भैया? वो जौन सरकारी नलकवा लगवाए है, गाँव बदे लगवाए है, खाली झिंगन बदे? मर्दे, सरकारी सामान सबके बदे होला, पूरा गाँव बदे हो भैया, खाली झिंगन बदे कैसे हो? सबके लिए। कौन कहा था हमरे कहे प्रधान लगवाए, खाली हम पानी भरब, केहू पानी ना भरे देथन हुए। नाही, सब जने पानी भरबे, काहे ना भरे देंगे? एक जने थोड़ो भरिए, पूरा गाँव के नलका हो, ग्राम सभा के जमीन में लाग हो। जने समझा दे हुए बतिया। काहे भैया, काहे ना भरे देत है? केकरे कहे नलकवा लगाए रहे हैं? अरे यार, तोरे कहे पे लगाए है, लेकिन पूरा गउँवा भरे बदे लगाए है ने, त अकेले पूरा नलकवा यूज करबे? 5 साल पहले काहे हुए ना लगवाए नलकवा? अरे यार, लगवाए दे भैया, अकेले त काहे इतना परेशान है, पूरा गउँवा भरे पानी भर लेवे दे। इन्हें तो वोट दे रहे हैं दोनों मिला। अरे यार, वोट दे चाहे ना दे, एकर का मतलब? जे जे वोट दे, ओकर हम काम करी, जे बेचारा ना दे बा, ओके भगाए देई। अब की तो हमहू ना देबो तो है। चल भैया, मत दे, लेकिन पनिया सब जने भरा। पानी तो हुक ना भरे देबे, हल उनके छोड़ा ही जान ले। अब आवा, चला, रोका, बतावा थी, चला। चला। का हो झिंगन? का? नलकवा बिगड़ गई, जाबा बनवाई दे। हम काहे जाई बनवाई? तोहर लन दुन जनी बिगाड़ है, जा बनवावा। तो हई तो रोकत रहे, कहत रहे, हमरे प्रधान लगवाइन, जाके तो प्रधान बनवाए दे। प्रधान लगवा दे, तो प्रधान के यहाँ तो ही लिया गया, जा प्रधान बनवाओ, हमसे कोनो मतलब ना हो। एक बात देखा, हम तुम्हें बता देते ही, हम जाते ही मिस्त्री बुलाए लगाई, नलका बनवा दे, लेकिन कहियो पानी भरे बदे रोका मत। हाँ, ना रोकब, जा बनवा ला। चला, ठीक हो। ठीक। मिस्त्री भैया, देखा, नलका एकदम बढ़िया बनाया, सरकारी नलका हो। अरे मर्दवा, पहले लिया के चलबा, नलकवा देखब तब ने बनाई, कैसे बनाए देब? चला मिस्त्री, ये नलका हो, देखा। तो मर्दवा चूतिया समझे लगा, कहाँ ये नलका बाटे? चोरी हो गया। अरे यार, हित नलकवा लगल रहा। पागल हो गए है का यार एकदम से? हे भैया, वो झिंगना से पूछी तो। को भैया, झिंगन, नलकवा का भय? अरे यार, नलकवा सरवा जुग का बाहर भरा, नलकवा बेच के लेके आए, दूसर नलका अपने घर में लगवाए ले है। अपने घर में लगा ले। तू तो लगवा ले, हमने कहाँ जा पनिया भरे? जा गाड़ा पोखरा के पानी पिया। यार, सरकारी नलका उखड़वाए ले गलत बात हो ना। हाँ, मैं जौन का ग्राम कह भे, तोहे जौन मन का तौन करा।